बोलो गणेश भगवान की जय। बोलो सभी सुहागनों की जय। दुइ जनी रहिन देवरान जेठान, दुनू जनी के लड़के बच्चा नाय रहेन। हाँ। दुनू जनी रोज गंगा नहाए जाए। तो गंगा नहाए जाए आवे, तो एक ठी नीमी के पेड़ रहा, वहीं आए के दुनू जनी बैठे, दुनू जनी बतलात रहे। जब बतलात रहिन, तो एक दिन सब मेहरारू सज बज के उन्हीं दुआरे दुरदुरिया होत रही, चबात रही। तो कहिन, "बहिनी, बहुत ऐसे सजी बजी, कहाँ गई?" दुनू जनी भाई लड़के बच्चे ना, दुनू जनी बतलात रहे। हाँ। अपन गंगा नहाए के आवे, वहीं छाँहा, वहीं बैठे। तो राजा, तब सब कहेन कि "ए बहिनी, तू से कवन पूजा करतू, एकरे पूजा केस होत का? हाँ। हमहू के बतावा।" तो सब सजी बजी हुई इतना। हाँ। कहेन, "बहिनी, अवसान माई के पूजा है, लाई चना गुड़े से होत है। हाँ। यही से पूजा होत है।" कहेन, "फल का मिलत है?" कहेन, "बहिनी, जवन मंगबू उहे फल मिले, चाहे जवन मंगबू।" कहेन, "अच्छा।" तो कहेन कि "हमरे लड़के ना।" कहेन, "तोहका लड़के देही अवसान माई, मतलब, जवन मंगबू सब देही।" कहेन, "ठीक बा।" अब भैया और प्रसाद देत गइन मेहरारून, ले जात गइन, खात गइन, तो उनहू से भाई 9 महीने बाद लड़के भा। त जब एक आध दो महीने के बाद तो देवरानी कहेन कि "हे जीजी, चल तू, उ दुरदुरिया के पूजवा कइ ले जाए, त अवसान माई के माने रहत गए, अवसान माई देखा पूरा किहिन। काहे रच के रुक तू, अब 2-4 महीने खोद।" फेर कहेन जब 6 महीने के होइ गएन, "दीदी चला पूजवा कइ लिहा जाए अब अवसान माई के।" तो कहाँ अबे रुका, अबे ना। रच के बड़ा होइ जाए एक आध 2 साल के तब। तबो कहिन, तबो नाय मानिन। 5 साल के होइ गएन, तबो कहिन, तबो नाय कहिन। जब 12 साल के होइ गएन, फिर कहिन कि मतलब कि अवसान माई एक पूजो चला कइ ले, दुनू जनी माने रहे, अवसान माई देहे हैं। तो कहिन, "अब हम ना करब, अब सोचत है बियाह होइ जाए, पतोह आवे, तब इकट्ठे पूजा करी, इकट्ठे पूजा करी।" तो कहेन, "ठीक बा।" तो भाई ये देवरानी कहेन, "बहिनी, अब तू करा चाहे जिन करा, हम जात ही आपन पूजा कइ लेब।" तो देवरानू आपन कइ धइलिहिन पूजा, और जेठानू आपन लगते रह गइन। 12 साल के भएन, 18 साल के भएन, जब बियाह परा, तब फिर आएन, तब फिर मतलब जब दुआर उनके बारात सजे लग, तो अवसान माई आइन, तो कहेन कि भाई कुचैल धोती पहिर के डंडा लेके आइन, बैठिन उनके मड़ाइन। तो अवसान माई कहिन कि बहिनी, हमरा भूख लाग बा, हमहू कुछ दे तू, हमहू कुछ हो दे दे। तो कहत हइन कि एक तो काजनी कहाँ से आई गई, उनका झिझोट के गिराए के हटाए दीन। तो झिझोट हटाए दीन, अवसान माई रिसियाई गई। अवसान माई रिसियाई गई न, इतनी तेज आन्ही पानी आए कि दुल्हा जाए के लड़की के गाँव में गिर परा कुआं में। लड़की गाँव में? हाँ, मतलब जहाँ लड़की रही। जहाँ लड़की रही। दुल्हा उहे जनवासे से उड़ गया। ए बड़की देवरानी कहाँ उड़ गया? अवसान माई दुआरे उड़ गए, मतलब वही कुआं में जाए के गिर गए। हाँ। तो भाई हाहाकार मचा कि राजा के लड़के पता ना है कहाँ गायब हो गए। हाँ। आन्ही पानी में लड़के गायब हो गए। अब भैया सब बहुत उ करे लग। हाँ। तो लड़कियों मतलब सब जाए पानी भरे, तो लड़कियों जाए। सब पानी भर के लेके चला आवे, लड़की एक बाल्टी धई के लटका रहा। रोज लटकाई। तो महतारू कहेन कि बिटिया सब पानी भर के आवत है, सब चला आवत है, और तू कहाँ जात हो कि मतलब तू पानी भर के नाहीं आए पाउत हो? नाहीं आए पाउत हो। तो कहेन कि अरे माई, हम ऐसे ही भरी थे, हाँ। भरे लागी थे माता जी, तो इतना कहत मन फेर वो बिगड़े लागिन। हाँ। अरे बहिनी तू तो कहत है, अरे माता जी पूरी बतिया हमार सुनबू तो, हाँ। हमार पूरी बतिया सुन ला। हाँ। तब सुनाइन, कहेन कि जब हम जाइत है सब लेके चला आवत है, जब हम जैसे बाल्टी डालित है तो वैसे ही हमार बाल्टी के धइके लटक जात है, तो हम पनिया ना ले आई पाइत। तो कहेन चला आज हम चलत तोहरे साथे। तो गइन भैया, बाल्टी लेके जब गइन, वो बाल्टी डारिन तो उनकर बाल्टी का करे छोड़ें, वो धइके लटका रहे। कैसे कैसे 1 घंटा में छोड़ेन। तब वो कहिन, "हमहू चलत ही डालब।" हाँ। तो वो डालिन बाल्टी, अब उनहू के धइके लटक गएन, उनहू के नाय छोड़त रहे, सास रहे। तो कहेन कि अगर तू जे केहू हो, ते केहू ऊपर आवा, बतावा, और नाहीं तो हम ईंटा चक्का से यहीं से लागा मारे, मारे। तब बोलेन कि हम ऐसे ऐसे बात बा, हमार महतारी मतलब अवसान माई के पूजा माने रहिन, और उनका झझोट के गिराए दिही, भगाए दिही, और उनकर पूजा, हमार पूजा नाय किहिन, और यही नाते अवसान माई क्रोधित होइके हमें उड़ाए दिहिन, आनी पानी लाइन, और हमें उड़ाए के ही कुआं में ढकेल दिहिन। तब कहिन कि अच्छा, तो हम तोहार दमाद हई। तब भैया उन्हों के दिन लौटा। तब कहिन कि ऐसे ना होए, पहले पूरे नगर भरे के अवसान माई के बुलावा, उनकर दूर दूरिया चबवावा। तब महतारी सुनिन, भैया बहुत खुशी भई। बहुत खुशी भई। बुलाइन, फिर दुल्हा आए, भैया बियाह गौन भा, तब कहिन कि ऐसे ना आए, पहले अब हम जाब यहीं से बियाह निकरे के बाद अवसान माई के मनाए ले, गलती कसूर माफ कइ ले, जौन कुछ कहे हो। अब ओकर तू माना। तब दुल्हा लेके आइन, दुल्हा दुल्हन आए भैया, बियाह केन, पूरे नगर भर के बुलाइन, दूर दूरिये चबाइन, राजपाट करे लगन। बोलो अवसान मैया की जय।